हो बलमा मोटर गड़िया से आवत होइहैं। हो बलमा मोटर गड़िया से आवत होइहैं। हो चलत रहिया खीस निपोरत होइहैं। कौनो टहल बूत तुका नाई करे बा मोटकौ, आय? भिनौखा से बैठ के राह निहारत हई मोटकौ। तोहरे खोपड़ी बैठी है बूढ़ा, तोहर खोपड़ी पिराए लाग। आज जबले कद्दू क बप्पा आए न जइहें, तबले हम हियाँ से हिलब ना। उठे क तो बतिये छोड़ जा। बैठी रहा मोटकौ, आज धरना दिहे तू, उठिउ ना आज, जो खाबो न किहू, जोन एक तसला ढकोला थिउ। मने होत देखा इनका बूढ़ा के, काहे न खाब बूढ़ा टूढ़ा, आय काहे न खाब? घामे घामे कटिया बिनिया हम कइके धरे हई, और मने हम खाबो न करी? धान हम काटेन, सहादा हम काट काट लाइन पीटेन झुरवाएन, गोहूँ सरसों हम काटी, मटर हम काटी, कुल हम काटी, और खाए ताई तो हमका धौंस देखावत हो बुढ़ंचा। अरे तोरे मुँहे के लागे मोटकी, तोसे केउ जाए ना पाए, खा चाहे उखड़ पड़ा मोटकौ। बैठी रहू वहीं, बैठ के बाढ़ा, ना एक मूठा घास लावे गई, ना ये सहादा काटे गई आज। ना जाब बूढ़ा, ना जाबे। आज हम धरना दे के बैठी हई, कसम खाए के बैठी हई। जबले हमार नौलखा हार लइके ना अइहैं, तबले एक टहल न करब, एक टहल। हमका एक लोटा पानी लाके दे दे मोटकौ, मारे पियास के जीव जात बा हमार, फिर वही लागे बैठ के बाढ़ा। जब हम कहा था बूढ़ा कि हम कसम खाए ले हई, हम उठब ना, तब तुम्हें पानी कैसन के लाइके दी? बलाए न ले तू अपने पतोहिया का, निकुई नुकुई जोन यहाँ, उन्हें दइहें तू का पानी दाना। बलाए तो लेबे करब मोटकी, का तोरे भरोसे है? हाँ, हाँ, हमरे भरोसे ना रहू बूढ़ा, बलाए ला, उन्हें तोहर दुलारी है, उन्हें सोन करिए तोहर कुल। अरे घुघुटाई भतार काटी, एक लोटा पानी पियाई दे हमका, मारे पियास के जीव जात बा। अरे सुनाते ना को भतार काटिन का, कनवा में ठेठी दई के बैठी आई ठेठी। पाई गऊ बूढ़ा पानी, पी लिहियो, भल कहती रहू, तोरे भरोसे ना आई है। ज्यादा मोटकी ना मोटकौ, ना अब तार भद्रा आज उतारी लियब जाने रहू। काहे मिर्ची लागत बा बूढ़ा? इनके पतोहियन का कुछ कहा ना। उन्हीं दुनो जनी के परछू बूढ़ा, उन्हीं दुनो जनी तहार करिहें। हम केहू के भरोसा नाय है मोटकौ, रहा दू हमका केहू जनी छुए का। हम भगवान के भरोसे है, मनई के नाय, उन्हीं हमार पार लगइहें। अरे बूढ़ा, सबके भगवान पार लगाई देहें, तुहिन बाकी हऊ। अरे कहाँ मर गऊ नानी लोग हो, एक लोटा पानी ना दे पावत या। अरे बूढ़ा, केतना पानी ढकोलत हू तू, जब देखा तोरे पियास लाग रहत है, पानी पानी गोहार लगाए रहत हू। है ला, ढकोला बूढ़ा, केतना ढकोली पावा। मुँह ना पिरात बूढ़ा के, कौवन की ना हमेशा काँव काँव करत रहिए। एक जनी यहीं बैठी यहाँ, पानी ना दे पौती बूढ़ा का। तोरे खोपड़ी बैठी है जुल्फिया यो, आय? तो का बाढ़त या हियाँ बैठ के, आय? एक लोटा पनियो भारू है बा तुमका दियब? हमरे मुँहे लागुन बता देते, जहाँ जात हो तहाँ चली जा। हमें शौक ना लाग बा तोरे मुँहे लागे का। बड़ी बड़कवा हो के मतलब बैठे बैठे दादागिरी झरिहे। का भा ललका बहिनी, के तू फूली पचकी हो? तो का करी, चली नाची कूदी, मार बड़े सुखे मा जरे जाए। हमरे गतिबा है घरे मा, सब मजे से बैठा रहा, बैठे बैठे लीले थरिया थरिया, हम चली पूरा घर के टहल करी। सबका बनाई खवाई, सैती माजी, ऊपर से सबका चाहो पानी देई दौड़ दौड़। अरे तो रहे दियो तो बहिनी खाना दाना करे का, हमहिन कइ लेबे। पियान से तू आपन बहरक टहल कइ लियो, गोरू बछरू देख लियो, गोबर ओबर फेंकू, सानी पानी कियो। अरे बहिनी, तो लागत तो मामला गड़बड़ हो जाए, हमका संभाले के पड़े अब। घास वास छोल लाऊ, बारी बारी के खवाऊ गोरू बछरू का। अरे दखिनाई, हम तुम्हें नाय कहत हई, ए बड़की जिज्जी देखा तो सुबह बैठी ही, लोटा बूढ़ा पानी नाय देती, वही नाते हम बोलत हई, सुनावत हई उनका। तू काहे भड़की गऊ? अरे तू ना भड़का बहिनी, तुमका नाय कहत हई हम। सुबह से देखत हूँ बैठी हई भतार काटो, एक टहल नाय घुसकाई हई। हम जानत हई हमरे बारे में चुगली करती हो तोरे दुनो जनी मिलके। जौन बतला कोई हमरे मुँह कहा, आड़े आड़े का करे भुसुर भुसुर करती हो। अच्छा तो तोरे मारे हमरे सब बोलबो बतलाब ना करी अब। अरे हमार जिज्जी कैसे जानती हो तोहार बुराई बतलात हई? उ तोरे सबका सकलिया देख के हमका मालूम हो जात बा। हमें सिखावत ना जा, चली हई हमका पढ़ावे। अरे तुहे के सिखाए, के तुका पढ़ाए पाए? तू खुदे देशवा के माई हो, कुल पढ़ के सीख के बैठी हो। कहा था ई बूढ़ा, इनके सबका मना कइला, हमरे जुका लागे ना। बूढ़ा के का पीछे हम घसीटत यहाँ? जरा जाए बहिनी, उछिन गाड़ू सुबेरे से गा है, पता ना काव करत हैं। यक्के दिन बहिनी, यक्के दिन केवल बैठी है, जानो, यक्को टहल ना घुसकाए, सबका नानी माई मर गई, सबका आड़ा ढील होई गबा। आई जाते एक जने तो अब्बे देखाई कि मार कौन दशा करे हैं ई सब जनी। ये बड़की जिज्जी, सबके जीव हुए, हमरे सोन मनई हुई। अब्बे हमहिन बैठ जाई, एक दिन खाना पीना ना बनाई तो तोरे कुल घरन का सेखी निकल आवे। हाँ, हाँ, काहे ना सेखी निकल आए? ऐ इतने दिन से तोरे सोन हमका बने बने खियावत ही हऊ। ई का होत बरे मोटकी? हाँ, हाँ, आई गया कद्दू के बप्पा, आई गया। जवन पूछत है, योगा बताओ मोटको, ई का होत बा? आज हमार मुड़वा बहुत पिरात बा, कद्दू के बप्पा लागत बा फाट पड़े। आज हम कौनो टहल नाई केन हुए, आज सुबेरे सब जनी हमरे जीव का लागी कि आज दिन बाटे तू सारा दिन बैठी हो यहीं, बैठे बैठे खाती आ, एको टहल नाई घुसकऊ तू। आ हे दैया, है, गजब बड़की जिज्जी, काहे इतना झूठवा बोलती है? का हमरा सबका कहे ना कि तू बैठे बैठे खाती है। ता बड़की जिज्जी, तू तो बिना माचिस से तेल का आग लगाई दे, भक्क से बर जाए। हमरे दोष देबू सब जनी, सुबह से रहाई सुनाई है, मूड़ पिरात बा हमार। ऊपर से दोनों जनी बाजत यहाँ हमसे। तोरे सबका रंझल्ला कहो जिंदगी में खत्म होए वाला ना है, तोरे सबका केतना समझाई देई। सुबह से संझा लेके काँव, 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 काँव सारा दिन। चला, ई कुल छोड़ा, कद्दू बप्पा, ई बतावा, जौन कहे रहन तौन लाए है? मोटका, ये जुनिया समोसा जिलेबी की दुकान नाई खुली थी, तो ये ककुर का लेके आई। अरे चुप रहता, धीरे धीरे बोलते, मार गुहार लगाए थे। चाट ना है कहा था हम, जौन हम कहे रहन, हमें ताई एकवा लावा, एक सामानवा लाया। कौन एकवा दुकवा कहे रे मोटकी? अब की तो गरियाई तुका दू चार गारी, तब तोरे याद आए। बिना चार गारी सुने एको काम तू करते ना। अच्छा भा, जल्दी याद आए ना, तब बस सुनबे करे वाली रहन। का कहा? ई बतावा, तुहे हम बेवकूफ वकूफ लागत है? अरे मोटका ऑर्डर दे के आ है, बिहान सबेरवा दे तब लेके आई। ई बतावा, तुमका हम उल्लू उल्लू देखात है? नाही, उल्लू काहे देखाबू? तब पागल लागत है, पागल? नाही, कतई ना। हमका कुकुर काटे बा? बिना उखे से तोहरे इंतजार में बैठी है कि अब लइके आवत होइहें, अब लइके आवत होइहें। एक घूंट हम चाहियो ना पिए है। कहन आज हमार अगर हार आई जाए, तब्बे हम खाना पीना खाब और टहल करब। अरे ललका जिज्जी, ई मतलब तो एकरी ताई मुंह फुलाए बैठी रही है सुबहिये से। यही लागे गाड़ी घुमावा और यही लागे सोनारी दुकान जा और यही लागे हमार हार लेके आवा। मोटका, तहार हार खरीदे में 15 लाख रुपया मांगत बा, 15 लाख। 1500 रुपया के ना है कि जाई तुरंत लेके चला आई। तब काहे कहे है कि लेके आओ? तू खेती बेच के लावा, और चाहे घर दुआर बेच के लावा, और चाहे तू अपना बिक जा, आज हमका हार चाही तो मतलब चाही। घुमावा गड़िया जाई लागे, और बिना ले लौटिया ना का बताई देत हई। देखा था भैया, ई मोटकी मारे मार जियब हराम कर दिए बा। यही घामे बतासे में से आवत है इतनी दूर से दौड़ा दौड़ा, एक लोटा पनियो ना दी सी। अरे भैया बाबू, कहाँ से पाई 15 लाख रुपया? ये मोटकी ताई हार लेके आई, और ना लेके आओ तो घर घामे छाई दे आज हमार। अरे एक ठे मस्त आइडिया दिमाग में आई है। जात हई 200 के हार लेके आओ नकली, पियर पियर चमकत रहे, और वो मोटको दे देब, कह देब 15 लाख के हुए। मोटको जान थोड़ा पइहे असली हो कि नकली। आज हमका ये मौके पे यह एक रास्ता देखात बा, दूसरा रास्ता कोनो बा नाय। हाँ नहीं तो दहिजर के पूत, हमका उल्लू बनावत रहे उल्लू। बताई देत हई दखिनैया, यस तो घरे में न चले बा, जानू कि नाय? का कहत हियउ दूनो जनी? दू दू तीन तीन जोड़ गटई में कए, काने में कए, हाथे में कए, गोड़े में कए, सकतो के बनवाए बनवाए सब जनी धरे आ, तो को आ हमसे ज्ञान बतावे। जैसे हम नजर से बितुर हो, सोनारे बलाए बलाए सब जनी आपन खरीद खरीद धई लेबू बक्सा टारी में। हम तो ना एको दिन कहेन तोरे सबका, काहे खरीदू, काहे बजाऊ है। आवाज में मोटी हार का खरीद काहे के दे, छान पगा सब चुराई डालू तोरे सबन। ले मोटकी आपन हरवा। अरे मोरे दादा रे दादा, इतना बड़ा हार। अरे मोटका, 15 लाख में खरीदे है, 15 लाख में। एका हल्के में ना लिहू, एकदम प्योर शुद्ध सोना हुआ, 24 कैरेट, 24। अरे कद्दू के बापा, आज हम बहुत ही ज्यादा खुश हई, बहुत ही ज्यादा। ये मन कहत बा तुमका आज मूड़े बैठाई ले हम। आज हम बहुत खुश हई कद्दू के बापा। अरे छोड़ा मोटकी, छोड़ा हमका, ना तो हड्डी पसली मार टूट जाए सब।